केकर फोन आवत है यार, हिन दिमाग खराब करे रहत है नवा नंबर से। हेलो, के भैया? आए? कहाँ लगाए हो? अरे अच्छा अच्छा, पाए लागी। हाँ, सब ठीक ठाक है, आपन बताओ। हाँ, अभी ऐसा ही तो जनते हो, खरुआस लाग गवा है। नाहीं, नेवता बहुत परा और यही नेवताहरी में यहाँ कम से कम 25,000 रुपया हमार खर्च भवा है। 10-15 जगह तो लड़की के बियाह रहा, उहों सर सामान दिए के परा, और 10 जगह कम से कम लड़का के बियाह रहा, तो हम मुँह देखौवा दिए के परा। अब कुल जोड़ गाँठ के 25,000 रुपये के बजट बना है, एक पर्ची के दाम चला गए हमार। हाँ, तबीयत तबीयत ठीक है। ये नवा नंबर से क्यों तो हम पहचान ही नहीं पाए। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। के कहत रहा? भाई, ओकर मारो सारे के, हरामी के, दलिद्दर के, ओकर बात ना करो। अच्छा, ठीक है, रखो भैया। एक से एक बवाल फाट परत बाटे। का हो, महीन के कहाँ रहे हो? ठीक भैया, गए ना खेते, साँड़ देखे, कुल गन्ना उन्ना चरे लेते, बोए हन 2 बीघा। अरे साँड़ के ना कहो भैया, 2 बीघा हमहू बोए रहन, खलवा अपने सागौनिया के लगा। दिना भर सारे दोपहरी में सागौनिया में बैठा रहत है, सझवा के निकर के पूरा गन्ना चरे लागत है यार। अरे वह हाल तो हमरो है। अब सोची था कि लेके आई कटहवा तार लगाई दी। फिर सोची था कटहवा तार लगाई दी, अब तो कहूँ रगड़ वगड़ भेज दिया हुआ तो फाड़ जाई, खुनाई जाई। वो तो लाग तो जाई भाई करी। तब यार यही कुल सोच के हम नाहीं लगाए थे कि जानवर हो, अब कहूँ कट पिट जाए तो वह पाप लूटो। हाँ, तब वो तो है ही ना है। लेकिन अब का करबो भैया, फसलिया ना रही तो चार पैसा कहाँ से आई? हाँ, हाँ। तो मतलब कै बीघा बोए हो गन्नवा? ज्यादा ना, 2 बीघा बोआ। काहे, और 1 बीघा काहे छोड़ दिहो? अरे वका छोड़ दिया, मन नाहीं की बोए, अकेले है ना। हाँ, मेहरारू लड़का तो तोहरे हइयो ना है। अच्छा ये बताओ। हाँ। ऐसे जिंदगी भर रणुए रहो? अरे का करी भैया, कि वो उतई ना देखा, उतो तो गउँवा वाले भड़काई देते, हो ही नहीं देते। ये सारे पटीदार और गाँव वाले इतना हरामी होत है ना कि केहू का अगर घर बसे लागे तो जुरता उजारे में लपटियाई जात बाटी। हरामी किधर हरामी होत है सारे? अरे ऐसे हमरे छोटके भैया के जब बियाह तय भोर रहा, तीन ही चक्कर भड़काइन ही, लेकिन वो कुल कहो सही मनई रहे, हमसे फोन के पूछिन, तो हम पूरा बात बताइन कि भैया अगर ना विश्वास हो तो आए के पूरे गाँव में साथे चलो पता लगवाए दी। अरे वो है तो हमहू। और जवन हरामी कहिस ना, जवन हरामी बताइस रहा कि उनके लड़का भैया बहल्ला है, ई है, वो है ना, उनसे जब पुछावे लागे तो कहते हम कहबे नहीं किहन है। वही हाल तो हमें तो भवा, लेकिन वो कुल सारे मानत नहीं जवन आए रहा। देखो, सबे जे बिटिया अपन बेच दियत बाटे दूसरे के यहाँ, अनजान मनई के यहाँ, तो कुछ सोच समझ के दियत है कि भाई आगे चल के हमरी बिटिया का तकलीफ ना हुए, तो ये कुल सोच के वे भड़क जात होइहैं। हाँ। लेकिन यह जुगाड़ कहो तो लगाई हम। कवन जुगाड़? हमरे पास एक जुगाड़ है, तहार बियाह होइ जाई। अरे भाई, नीक काम में देरी। लेकिन अबहीं चलत है खरुआस। हाँ, हाँ। 5 दिन और बचा है। हाँ। 5 दिन रुक जाओ तो तहार हम जुगाड़ लगवाई दी। ठीक है, लगवाई देते तो बहुत बढ़िया रहा भैया तहार। अरे हाथ ना जोड़ो यार, हम चाहित तहार घर बस जाए, तोहरो लड़के बच्चे हो जाए ना, तहार खानदान खतम हो जाए भाई। वो तो हो तो जाबे करी। तहार खेत बारी सब नीलाम हो जाए, सरकार ले ली। हाँ। तोहरे पटीदारों लोग मर गए। हाँ, मर गए, बस खाली वैसे एक आध दो मिला बचे खाली। तो वह सारे चाहत बाटे कि इनके बियाह शादी ना हुए, खेतवा हम पाई जाबे। हाँ। तो पटीदार केकर सोचत बाटी? पटीदार केहू के नाहीं सोचत है, जब वो अपने भाई के ना होते तो दूसरे को ही है। तब वह तो बताइत बाटे हम। अच्छा, तो एक ठो लड़की ही आए? हाँ। लेकिन ओकर बियाह के चक्कर भय रहा, छूट गवा है, ओकर मर्दा बहुत दारू शराब पियत रहा। हाँ। तो उ सार बहुत मारत गरियावत रहा ओका, तो मेहरुआ रिस के मारे छोड़ दी। और कौनो लड़की ना आई का? अब भैया, और वस वस लड़की तो कहूँ ना पइबो। तो ठीक ठाक ही? अरे, देखे में नंबर 1 एकदम हीरोइन, लेकिन ओकरे ही पेटवा में लड़का है। तब कैसे काम चली? अब भैया देखो, अब अगर कहो तो बातचीत करी, ना तो कौनो बतिये ना है। ग्राहक तो आजकल बहुत बाटे, जुरते लोग के ले हैं। अरे, अब वो तो है लोग तो। अरे, देखे में बहुत सुंदर ही। हाँ। एकदम ठीक ठाक ही, लेकिन भैया अगर अइबे जावा तो गाड़ी के पेट्रोल के कुछ पैसा कौड़ी देक पड़ी। अरे, खर्चा पानी की बात ना करो, हम दे देबे। अब मेहररुआ ना, हाँ, इतना धांसू ही, अगर हमार बियाह ना भई हो तो हम ही ले आई। कराई दियो, तब चल जाई कौनो मेर का और का। तो कराई देबो, मत दियर कस बात के भाई, अब आज ही हम जाई थे बातचीत करित बाटे। हाँ। तू चलो अपने घरे, हाँ, हाँ। हम बातचीत करी तब बताई थे, तू कब लेबे तो चला आयो। हाँ, ठीक है। ठीक है, जाओ। ठीक। अब फोनवा मिलाई, देखी का हुअत है। हेलो, का करत ही हो करेजा? अरे, जब तोहरे लगे फोन मिलाए थे, जब तू कमवे में बाझी रहत, ऐसे लागत है पहाड़ ढकेले के रहत है सुबेरवा सुबेरवा। आय? अरे, एक ठो काम करते फोन मिलायन है, जैसे कि कौनो काम अगर हम तुका बताई ढंग से तो कई ले जाबो। आय? तब ठीक है, हम तुका एक ठो लड़का से मिलइबे ना, और तू उसे मिल लियो, फिर ओकरे बाद मा आगे के कहानी हम बताई थे का करे के बाटे। अरे जब फोने बतावे वाला चीज ना है, हम तुका डायरेक्ट आके बताई देब, समझाई देबे, और तू काल चली आओ मिले, आए? और जैसे कहब जैसे करे के बाटे तुका, ठीक? अरे तू परेशान ना हो, कुछ ना हो, डराओ ना, बस तू देखत जाओ आगे होत का है। हाँ, अरे तू काहे परेशान होतू करेजा हमार? तुका कहूँ गड़हा में कुदावे जाइत बाटे हम? हम तुका अमीर बनावा चाहित बाटे। हम चाहित बाटे कि तुहू अमीर रहा, हमहू अमीर रही। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक है, काल फोन मिला, तू चली आयो, हैं? ठीक है, कुछ बंदोबस्त होइ गवा भैया, अब चली अपने काम में पहिया। यह साला ठु लड़वार लाद दीन मेरे घरा वाले, कहते का लेके चलो। हेलो, कहाँ महीन के? हाँ, तो ये खलवा आओ तो हो, काम है तुसे। हाँ, वही बियाह वाला बतिया करे के रहा। हाँ, जल्दी आओ, आओ। का बा भैया? का हाल चाल है? ठीक है। ऐसा है कि लड़किया से हम बात किहन ना। हाँ। लड़किया राजी ही एकदम। हाँ, हाँ। फिर ओकरे बाद में कोनो दिक्कत है ना है। हाँ। हाँ। तब ठीक है, तब मिला उला देते हो। अब लड़किया का सथवे लेके आयन बाटे हम। हाँ। वहीं अगवा छोड़े आयन बाटे और जाए के उसे मिल लियो। हाँ। और उसे बढ़िया से बातचीत कर लियो। फिर ओकरे बाद में यहाँ जौन कुछ होई हमें बतायो, अगर पसंद ही तो ठीक है, ना पसंद ही तो ठीक है। अब अतना नीक कन्ने बतायो तब वो ना पसंद हुई। अरे देखा मैं हीरोइन एकदम झक्कास, एकदम देख लेबो दिमाग खराब हो जाई। वो है तो कही थे। तब हाँ। लड़की में आरे तू नाहीं लगा सकत हो, इतना संस्कारी ही भैया ना, हाँ। कि ओकरे मुड़े से घूंघट, इसे मुंह से घूंघट ऊपर नाहीं हुई। हाँ। हाँ, और ना कहूँ पेट दिखाई, ना कुछ, हर जगह से कवर करके चलत बाटी एकदम। ठीक है, और तो अब वहीं बैठी है, जाओ मिल लियो। हाँ, ठीक है, जाइए। जाओ, बता दो कि हम ही हुई, हाँ? हाँ। जाओ। जाओ सार, अब बताई थे। कहाँ रही गे भाई, ना आए दिखाई परी। कहा रहे घंटा में आ जाबे, आधा घंटा बैठी है हम। कब आए? अरे, हम्मे आया घंटा होइगा, तू कहाँ रह गयो? के हुआ भैया तू? हाँ? के हुआ? अरे, बताई ना रे, फोनवा करके तुम्हें। अच्छा, आप आए हो? हाँ। काय लागी? खुश रहो। तू तो बहुत सुंदर दिखात हो। सही? हाँ। तब हो नहीं क्यों आते रहे बियाह करे हमें? अरे, तो तोहर किस्मतिया खराब रहा, जो तोहरे किस्मतिया में हम लिखे रहे, तब कहाँ से केहू दूसर आई गई? हाँ, तो यही तो लागत है, हुआ तो नहीं रहा। अच्छा, ये बताओ, कहीं तक पढ़े लिखे हो? ज्यादा नहीं पढ़े हैं, बहुत कम ही पढ़े हैं। अरे, कितना? लेकिन वो जाने, आठवीं तक पढ़े हैं। अरे, कौनो दिक्कत ना है, कहूँ तुका नौकरी करे जाए बाटे। और तू कितना पढ़े? हम तो इंटर पास हन। अरे वाह। हमार मर्दा भैया बहुत हरामी रहा ना। हाँ। शराब पियत रहा, हमें आवत रहा, रात रात भर मारत रहा, चुरिया नहीं पहरे दियत रहा, तो भैया हम छोड़ दे नहीं पाए, ओका हमार बहुत गत करत रहा। ठीक भी छोड़ दिहो। हाँ। हाँ, हमरे साथे रहबो तो एकदम रानी बनके रहबो। हाँ, तो ठीक है, तो हम ऐसे मर्द चाहबे करी। हाँ। और हमरे भैया पेटे में लड़का, हम पहले बता दे, वही दहिजरे पूते के। हाँ, वो तो बताइन तो रहा मैं। हाँ। हाँ। अच्छा, एक बात बताओ, हाँ। तोरे खेतवा कितना है? खेतवा हमरे 5 बीघा है। 5 बीघा? हाँ। और जैसे बैंक वैंक में अकाउंट नंबर में कितना पैसा वैसा हुई? 10 लाख तक हुई। हाय रे दादा, 10 लाख रुपया? हाँ, और फिर वो वाला है 3-4 लाख रुपया गन्ना पे। हाय रे बाप, तब तो हम रानी बन के रहब। हाँ, वही तो। लेकिन एक चीज हमें मर्दन के ना ऊपर भरोसा है। कौन चीज? अबे आज तो हमें लेके जाओ, काल दूसर पाए जब छोड़ दो तो। अरे ऐसा है, तुम्हें छोड़ दिया बा? नाहीं, मर्दन के ऊपर भरोसा ना कर भैया, हमें ले जाए के ऐसे छोड़ दिबो तो हम कहाँ करब, कहाँ जाबे फिर हम? तब कौन में भरोसा करबो? हमें भरोसा तब होई जब तू हमरे नाव में कुछ पैसा जमा करबो। ठीक है, ला हम ही लागिन करे दी, तो बताओ। कितना? 10-20 हजार नाहीं। हाँ। कम से कम 5-6 लाख रुपया जमा करबो तब हम मनबे कि हाँ, तू हमार मर्द हो। दसों लाख भेजे दी थे जितना है अकाउंट में यहाँ। नहीं, पूरा ना भेजो, तुहू धरे रहो कुछ। हाँ। और हमरे नाव आधा, आधा अपने हमरे नाव कइ दो, आधा अपने नाव कइ लियो। ठीक है, तो पाँच भेज दीजिए। लाओ, अकाउंट नंबर वाला लिख दिया। हाँ, लिख दिया। लियो, ही भेज दियो। स्टेट बैंक हुआ है। हाँ, ठीक है। अच्छा, तार नौवा का है? हाँ? महीन के। हाय रे बाप, हमार नाम चंपा है। बहुत नीक नाम है। हाँ। देखो, यहाँ पहुँच गए। हाँ, ठीक है। तो एक काम करो ना। हाँ। अब भाई काल खरवास उतरी, हाँ, हाँ। तो परसों हमें आयो आने, लेकिन बोलेरो में आई लेके आओ, जौने में एसी चलत होई, गर्मी बहुत बाटे। अरे हम तोहरे कहे से पहिले हम सोचे हैं। हाँ, और डीजे उजे कुल बनाए लियो कि हम बजावत लेके आओ हमें। हाँ, ठीक है। और सुहाग रात के दिने ना, हाँ, हाँ। मैं बप्पा बेडा पे यहाँ फूल माला कुल बढ़िया लगाए के सजाए रहे हो। हाँ, जाई तब कुल यही लागे ना, हम खरीद लाई थे। अच्छा, ठीक है, चलो हमहू चली बाटे घरे ना। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, जाओ। गाड़ी वाड़ी तो सब बुक कराए लिहन है, खाली जाए के लावे। ला ब्लड प्रेशर के लगे फोनवा लगा के चेक करी। ई तो नंबर है, स्विच ऑफ बतावत है, का भवा? फिर से ट्राई करी, नेटवर्क ना होई शायद। फिर स्विच ऑफ बतावत है। लाओ चलिए देखिए उनके घर ही मिल आई, देखिए का भवा। दिल में हो तुम, यादों में तुम हो। का हो भैया, फोनवा का नहीं उठावत रहे हो? हट, के हुआ हो? के हुए? हाँ। अरे ऐसे ही आओ तनी भर। भुलाई गयो? का भुलाई गयो? कहाँ रहा तो भैया? कहाँ रही थे? हाँ। बियाह कराए रहे, भुलाई गयो तुम? अच्छा, हाँ, हाँ। अरे थोड़ा हम बीमार हो गए ना, बीचों में 2 दिन हो गया ना, तो ग्लूकोज वो चढ़ा, तो ओकर बाद में दिमागिया थोड़ा हमारा अपसेट हो गया, कुछ पता नहीं चला था कि हम काव किहन, काव नाई करेन। ये कैसे? अरे यार, 4-5 दिन के बाद हम भुलान बाटन, हमरे याद ही ना है कि हम काव काव करेन बाटे। हाँ। हाँ। तो चले रहा मेहररुआ के यहाँ लावे। के करे? हमरे। कहाँ से? अरे जौन बियाहवा करा रहा यार, दिखा रहा लड़किया के यहाँ। कब हम दिखाए ना भाई? अरे अब यार 4-5 दिन तो होन जात है। 4-5 दिन होन जात है? हाँ। हम तो कोनो लड़की नहीं दिखाए हैं। काहे भैया ऐसन करत हो? अरे हमें यस करे का मिली भैया? अरे पहले तू बताओ रहत कहाँ हो? का बा? रहत कहाँ हो? वही परवा रहित है। वह परवा कहाँ? अरे नदिया किनरवा जौन गउँवा है। ना, हम ना, तुहका ना जानित भाई। काहे भैया ऐसन करत हो? अरे यार, भांग वांग तो ना खाए का बाटे, हमें बझावत बाटे यार। हम भांग खाए का है ना कि तू खाए का है भाई? अच्छा ये बताओ पहले, हम तुका मेहरारू कब देखान भैया? अरे अभी परसोइया मिल के आए न। परसोइया? हाँ, परसोइया मिलाए रहा, कह रहा कि जाओ मिल आओ, वहीं बैठी खलवा। हम नाहीं मिलाए न भाई मेहरारू के। अरे हम कसम खाए ली यार, हम कुछ नहीं करे बाटे भाई। अरे इतना रुपया खर्चा कराई दियो, कुल कहाँ चला गवा हमार? कितना रुपया? अरे 10 लाख तक खर्चा होई गए। 10 लाख खर्च कर दियो? तब और का, 5 लाख तो वही लेनी सब तोरे पीछे डूब गवा तहार यार। के रहा उ जो 10 लाख खर्च कियो तू? तू ही तो रहो खर्चा कराए भाई। हम कब खर्चा करा? हम अपने मुँह से कहन है यार कि हम पैसा खर्च करो? मिलाए तू रहा कि केउ दूसर मिला रहा? हम कब मिलाए है यार? तू यार हमारे ऊपर इल्जाम डालत बाटे यार। इल्जाम ना, अब यहीं गिरा तो मारे लागे पप्पा हम। दिमाग ना खराब। अंगुरिया लगाइबे ना तो उ लापड़ मारब ना कि पेड़वा में जाके लड़बो ठाक से नहीं। पेड़वा हम ना तुहे लड़ाइब हम। तू पहले बताओ, हईस कौन रे? के होई? हाँ। तू हमें नहीं चीन्हे तो? जब चीन्ही तो बताई थे ना। कब तू का मेहरारू से मिलवान, कब तू 10 लाख खर्च किए हो, हमरे यादे ना है तो हम कैसे बताई थी? अरे भैया, कही तभी परसोइया मिलायो रहा। आज हमें 1-2 दिन भवा गोंडा से लौट के आन बाटा, दवाई कराए के दिमाग की का यार, तू हमसे बतात बाटो कि यार उल्टा सीधा बात। रुक जाओ, तुम्हें दिखाई थे। हाँ, दिखाओ। या दे देख लियो नंबर की एकर तारे हुए कि ना हुए? ई नंबर हमार ना हुए। तब केकर हुए? लगा के देख लो, स्विच ऑफ बतावत हुई, हमार ना हुए। तो स्विच ऑफ किया तब तो बता दे कि अरे यार, हमार मोबाइल हमेशा चालू रहता है, हमार नंबर 96 से चालू है, 78 से चालू है। काहे में करत हो यार भैया? भैया तू देखो हो बौरान, और तू न जानी कहाँ से, तहार घर द्वार अगर जानत हो तो ले चली छोड़ आई। ठीक है भैया, हम कुछ ना जानी, तू हमार पैसा दियो बस, हमार कुछ ना जानी थे हम। कैसे पैसा? जौन खर्चा भा वका तू दियो सूद समेत के साथ। हमें एको रुपया दियो हमरे हाथे में यहाँ? हाँ, तुम्हारे 10 लाख रुपया तोरे मोबाइल में पे किया ना हम। कसम खाए ली कि हमरे मोबाइल में पे किहिस रहा। तहार कसम खाए कही था। हमार कसम काहे खाती, आपन कसम खा ना। आपन काहे खाई, तो तोहरे खातम दिया, तोहार कसम खाई कि आपन खाई हम? हमरे खातम कब दियो यार? कसम से याद करो, हमरे खातम दियो है कि दूसरे खातम दियो है? केकरे खातम दियो रहा? दूसरे खातम नहीं, तोहरे खातम दिया ना, वही खला मिले रहा, वही लागन तुहे दिया ना हम। अरे निहायत उल्लू मनई हो यार, हमरे खातम तू का पैसा दियो बाटे यार? उल्लू हमन कि तू काहे चूतिया बनावत हो यार तू हमें? हम का चूतिया बनाई थे? दिमाग ना खराब करो, हम बताई दीते तुम्हें। दिमाग तू खराब करत हो तो बहन वैसे नहीं हमार आई के। ना तू काम चीन्ही, ना जानी, ना पहचानी, तू के हो, कहाँ से आयो बाटे, झूठे इल्जाम लगावत हो, 10 लाख दिहन बाटे यार। मारो बर्बाद करके रख दियो, जब ये हमें करे रहा तो तुम्हें करावे नहीं चाहिए ना। का हम बर्बाद करके रख देन तोहका? मेहरारू चक्कर में हमारे 10 लाख रुपया चला गए, 5 बीघा खेतवा चला गए। हाँ, तो ऐसे लड़चट रहबे के होई कि जौन मेहरारू चक्कर में 10 लाख दे दियो। तो तू ही तो लड़चट मिले रहा हमें। फिर वह बात करत हो यार, हम तुमसे कब मिलन है भाई, हमरे याद ही ना है। तुहें कौन है बताई, तुहें काहे ना याद है? काम करो ना, चला जाओ गोरखपुर। हाँ। बढ़िया से पागलखाना में जाओ, इलाज करवाई लो, 2-3 दिन में सही हो जाबो भाई। नवा नवा बीमार, तबीयत खराब हो, सही हो जाबो, नहीं पुरान हो जाई दिमाग की हालत तो ठीक ना होई। बीमार हम ना, बीमार तू हो, तब तोरे 5 दिन से ना याद है, तुहैं जाए के चाहिए। तो हम तो अपन कराए हैं, हम तो ठीक बाटे ना। तो वही तो 5 दिन के बतिया भुलान हो, तू कहा था। चल निकल यार, दिमाग ना खराब कर, चल। साले नहीं के, मेहरारू ले हैं लंड ले सार मेहरारू ना, मेहरारू बगैर निकसा जा रहे, तेल उछिन भेज 10 लाख रुपए चूना लगाए, हरामखोर साले।